गजब सुत गए रे। ए, बलात्कार चचा। तोहार बात कौन बुरा मानब, तू खाली बोला। अरे बाप रे सरवा, ई पेटवा बड़ा तेज पिरात रे। अरे सरवा, रात के मुर्गा काव खिया देन सारे, गाँड़ हिन सरवा एकदम बवासीर जैसे होई लागत, बड़ा तेज पिरात रे। इन्हन सारे जे बवा पतन कहाँ धइ देतन भोसड़ी वाले। हे देखो जे पुहौ नाहीं मिलत। वाह धइ जाई हन। ये सारे घोड़े चार भोसड़ी वाले ना, का बताई जब बवा सारे हरदम गायब करत रहा थे सारे। ये सारे लड़कियां हैं कि एकदम कुछ बनिया होइ गया है ना हमरे सारे, नलायक जनमत रहे। अरे, कुल खेतवा सरवा बोवा है, कौने खेतवा में जाई? बैगन। अच्छा। ई गजोधरा खेते में सारे का चल भाग खाई। बाप रे बाप, कितनी बड़ी तेज लाग गई। कनी कई हली सारे खेतवा में तो सरवा जाल लगाए बाटे। आगे जगह बा, उहाँ सारे के हलब। कौनो देखात नाहीं है सारे, कौनो ना देखात है। उपार के आज सलाद बनाई जावा जाए ना। हाँ। अरे हो देखा, वो है ना, का नाम है उनकर रे? बलात्कारी चाचा, बलात्कारी। अरे सारे बलात्कारी नहीं, बलकारी चाचा, चल हटा थन का, धर, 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 धर। अरे दौड़ रे, आओ उधर, अरे सारे कहाँ पीछे लगा है, दौड़ के रे। अरे सारे दौड़, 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 हाथ में धर, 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 रुक, धर, धर, धर। अरे धर, धर, धर। अरे धर, धर। अरे धर, देखा ना, धर, धर, धर। ए, रुक जा, धर, धर। धर, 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 धर। कहाँ गए? कहाँ गए? ए, भैया, मैं चल। हाँ? ई नाटक है, लगस देख। अब हम देख ना पा, कहाँ ए, मैं चल। अरे, अरे राम रे, गजब सुत गए रे। ए, बलात्कारी चचा। अरे सारे, चुप रहो, बलात्कारी सारे। बलकारी चचा। कहो चचा, राजू कौने स्पीड में भागा है, आए के सुतू गया है। राजू, हम सब जवान होए के नाई पकड़ पाए तोहैं और आए के तू सुतू गए। अरे बच्ची, तू जानत ना हुए। का? हम बचपने में न बड़ा आदमी फार्म डले रहनी। हाँ यार, तबही कक्का, हम सब पानी फेंक दे यार, तू पनिये ना फेंके। अरे ससुर कहे तू, हम जौन पानी फेंके के रहे, हम जवनिये में फेंक देले रहनी, अब पानी वानी ना फेंकब, तोहर लोगन खातिर का झर गेल है का? गजब राजू बोला था, उछराई फराई बात छोड़ा पहिले, ई तू पहिले बताओ। भैया कहा था मार देत हम। ऐ शांत रहो पहिले, रुक जो। अच्छा ई बतावा, राजू तोहे देश दुनिया छोड़ के उहे हम मुरई और पियाज लगाए रहे, राजू जाए के महक के आए, उ मुरई खाए लाए रही के, हैं? अरे बच्ची, अब का है ना, तू मुरई भैया, तकाली एक बार कह दे बलात्कारी चचा के हम तुरंत मार दे हम। अरे सर, तो चुप रहते, बलात्कारी चचा ना कही जाए, कहा थे चमत्कारी चचा है। अरे यार, बलात्कारी चचा। अरे यार, ई साला बलकारी चचा हाँ, है। बलात्कारी, बलकारी, हाँ। हाँ, बलकारी। चचा, ई पहले बतावा, उ मुरई खाए लाए रही गे हमार जौने महक के आया है तू? अरे छेड़ार दिए राजू पूरा। अरे बच्ची, ते ना जानत हुए, अब उ तोर मुरई है इतना मोट मोट होई। अच्छा। अब ना, जौन तू इतना मोट मोट खाता ना, उतना मोट तू मराबा अब तू। कहाँ से मार देते हैं भैया? अरे तै शांत रह, रुक। शांत रहो, मारे। अच्छा, ई तू बतावा पहले, बाथरूम नाहीं बनवाई सकत है, हैं? अरे बच्ची का बताई, बेटउआ सरवा हमार इतना नालायक निकल गई है ना। सरवा कुल कमाई के बस वही मेहरी के देला, वही मेहरी के देला, बाथरूम कहते था, अब मार दे भैया रे। अरे सारे, तै ते चुप रहते, मारे वहाँ बाद में, जानत है, रुक जो वहीं। पहले उठो वाजी राजू, पहले बताओ तू काहे के मुरई में हमरे यहाँ गए हैं? अरे यार, बस उहे जाती है, तनी मुर्गवा ज्यादा खा लेले रहनी, बस वही से मरल ना। बुढ़ाई बेरी ये काम करत हैं, का बता? ए, कहा था ना, बोला, अब हम मार देबे। ए, अब हम मार कैसे मार देबा? अरे भैया, गजब माल हो रे, कबहू हमने देखे ना रहे रे। बताओ कि तुम बताओ। ए काका, ई के ह? के हऊ? अरे बच्ची, हमरे बेटउआ के सड़ुआइनिया है, समझे? ई तोहार लोगन कचौड़ी निकाल ली बाबू। ई कक्का के बेटवा के सड़ुआइन यानी कि हमार मेहरारू। का कहा जुगे बच्ची, का है अपना भैया, का तो सोचत है? जवन तई सोचे उ है। अच्छा, कोनो बात नहीं। ए और काका। ई बतावा, तू सभे कहाँ से आई है, जौन कहा था, भाई मार दे, भाई मार दे? कहाँ मारे क्या हम? हमारे क्या सब कुछ हम बलात्कारी चच्चा ना, हमरे खेते में हग के आए। नहीं, नहीं, कहाँ हगे ना? कहाँ हगे? बस उ तो काका, तू जाए के हग सकत है, कौनो बात ना। मुरई ले गए रहन सारे, मुरई पाए। हाँ? बलात्कारी के हो? बलात्कारी ना, बलकारी चच्चा। ए, बच्ची, कैसे ई बता रे, कितने जल्दी पलट गई रे तू? नहीं, नहीं, ए काका, तू एक काम कर ना। हमें ई बतावा के मारे भी देतो है कहाँ? अरे, क्यों ना, क्यों ना? क्या हम बताए, पहले बात सुना। एक एक हाथ रहे हैं। नहीं, नहीं, हम ई कहत रहे, कक्का, तू काल्हि से का आज जैसे रोज जाए है, रोज जाए है। रोज जाए है। ना, कहू रतिये मुर्गवा ज्यादा खा लेले रहनी, और पेटवा हमार बहुत पिराते, एकरे खेतवा में जाके बैठ गइली, वही खातिर सरवा एकदम मार ले है, उपद्रव मचा के रख ले है। नहीं, नहीं। ये भाई, ये कहत रहे, रुक, पटाई ले रही है। हाँ, चल, दोनों मिला चांस मार जाए ने। हे, हमसे पटबू? का देबा? बैगन। अच्छा। हमरे बुढ़ऊ के तो हगहिन नाई दिया, तो तू का देबा हमें? ए, ई कहत है, हमसे पट जाने। तू का देबा? बैगन। ए भैया, ए, हाँ? कहते थे मार देते लोग। अरे, जवन मांगबू, ऊ देब हम। जवन मांगब, ऊ देबा? हाँ। चला, काल बताई। ए, हमई, हमई, हाँ। हमई। तो हाँ, काल बताई। ए भैया, चल, चल, चल। तै तो बोले जिन बीच में, अच्छा। अब ना भाई धाई के दू झापड़ लगाई दे। चला, चला, चला। ए भैया, आओ, चल, चल, चल। हाँ, चल, चल। और तोहे कही थे, इतना जिन खावा करा कि हु खेते कियारिन जिन जावा करा, चार ठे बात सुने पे लगा रहा था। अरे बच्ची, तोके का कहा चाह रहे हो ना? कुछ ना, का कहत रहनी ही रहा तो हूँ ना। का पूछत रहन कि जौन कहे काल बताई? उ कुछ ना कहत रहन, कहत रहन, अब बुढ़ऊ के रोज जाए देब खेते में, हम और कुछ ना पूछत रहन। अच्छा, अच्छा, हाँ, तब और चला घरे हम जात हई। ओकरे खातिर कहत रहे काल बताई। अच्छा, अच्छा, तब भाई हमारा कुछ बतिये समझ में ना आवत रे, का बताई, उम्र समय हो गई है, जिंदगी भर जवानी थोड़किन धरल रही। अरे राम। देखा है पहली बार बिना मेकअप के तुम्हें यार। अच्छा। हमर लचके कमर तोहर पहली नजर, जब नजर से मिलाए तो प्यार हो गया। ए जीजा, एक ही बात कही। का? बुरा ना मनबा? नाही, तोहार बात कौन बुरा मानब, तू खाली बोला। के चोदो, मामो तेरा बहिन के चोदो, महावीर वाला, तेरा मैया के चोदो वाला। करे? ए, ए, पैसा दे। अरे हो का करता? आओ तनी, आओ, आओ, आओ। ए! का करत रे? अरे भैया, हम तो उनके सड़ुआइनिया के चुम्मा लेत रहे। अच्छा, सारे बड़े चुम्मा लेते थे, हमार चुम्मा लेते थे। अरे यार, हमहू सपना देखत रहे जाने। तब तक का करत रहे? अरे यार, बहुत गजब चुम्मा देत रहे यार, सरवा। हम की सड़ुआइनिया? सारे तै बीचे में आई गए पागल कतौ के। एक काम करते, चलते भैया। चल देखी कहाँ। ए, ए, कदम मार दे। मारे ना सारे। हम जाके मार दे भगवान। नहीं, चल, हट। ए, चल, चल, देखी हाँ, चल, भाई, देख, आओ, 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 चल। आज मजा आ जाए जाने। ये तो कक्का हगत है रे। तै भैया कदम मार दे था। नहीं जाए दे। ए, कक्का। हाँ, का है बच्ची? हगत है का? नहीं। नहीं, नहीं, हगला है, कक्का, हगला, हगला, हगला। कादत हिला के मार दे। अरे, जाए, सारे काम मार दे। नहीं, सारे जाए देते। ए, आओ, चल, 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 चल। चल, चल, चल। ओसे है। ए भैया, है। मार दे। अरे, उठ, उठ, उठ। हम कइके मार देब सारे। साले, जब देखा, तब देखा। चुप रहे, अब चुप रहे, चुप रहे। पागल सारे नहीं थे। ये भाई, यहीं आओ। हाँ, बोल। बुढ़वा से पूछ, जौन कचकर मलवा बाटे, कहाँ बाटे? हाँ, रुक, पूछे लेते। ए, ए, कक्का। वैसे ही तोरे बेटउवा सड़ुआइनिया कहा कहा है? अरे रुक जो बच्चे, हाथ गाड़ी धो लेवे दे, बतावत है। वैसे कका हाग ला, कौनो बात न, तू चाहे जितना हगा, लेकिन पूछ लेई हमहीं फिर से। फिर से पूछ लेई। फिर से ना। ए कक्का। का है कि बच्ची? बताई देता तो हमने चला जाए, तू हगत रहा। कहाँ गइन तोरे बेटउवा के सड़ुआइनी? अरे बच्ची, का है, हाग लेवे दे, बतावत है, का है, गड़िया का पे तो मार दे हम। चुप रह। कक्का बताई देता ना। बहुत गन्हात रे, कौन खाना खाए हैं इतना गन्हात? ए कक्का, तू आराम से हगा, तनका हमने बताइ जात रहे, हाल चाल लेते ही बताई देते। अरे बच्ची, वो तो गई अपना घरे सारे। अरे राम रे राम। वो चप्पल निकाल, भाई सरऊ के मारा बाप। ये बलात्कारी छत्ता, रुक जा, रुका तू, रुक जा, धर, धर, धर। ए, का है?